सर भैया, आज हम आए हन सिद्धार्थनगर से चल के बलरामपुर जिला में। यहाँ देखा जाए नसीबगंज बाजार, जनपद बलरामपुर, हमरे बड़े भैया पप्पू मौर्य, विकास घर। वहाँ दिखाओ कैमरा। भैया, हम उतना दूर से चल के आए हैं, आप लोग का ई बतावे, जौन कि ये हैं नसीबगंज के आसपास जितना भी लोग भाई बहन माता बहनें होइहैं, कि हमरे पप्पू मौर्य के चूड़ी के घर हुए, आप लोग आओ, हम दिखाई दें। तो हम यहाँ आप लोग से बतावे आए हैं कि जितना भी लोग आसपास के लोग हैं भैया, देखा जाए हमरे पप्पू मौर्य जो कि भोजपुरी भजन गायक, भोजपुरी सोहर गायक, भोजपुरी मा हर कार्यक्रम करत हैं, खास करके इनके मतलब रामचरित मानस के पार्टी अलग से चलत बाटे पप्पू भैया के। देखा जाए इनके दुकान हुए, यहाँ देखा जाए पूरा ऊन है, सब कॉस्मेटिक इनके दुकान है लेडीज के। आगे आइए, देखा जाए ये सब इनके बढ़िया से दुकान सजा है और खास करके दुकान के अंदर हम आ चुके हैं। अब आपका हम मिलाए थे अपने पप्पू भैया से। हाँ, राम राम भैया, का हाल है? बहुत बढ़िया, आशीर्वाद है आपकी। भैया, हम पप्पू मौर्य और हम दिखाई थे ना आपका, देखा जाए महिला के लिए जितना भी चाहे सब साड़ी मा फाल लगावे वाला, चूड़ी, ये सब का बोले लैस, अंदर आ जाओ, ये सब पूरी समझ रहा है कि दुकान इनके सजा है। जैसे इनके कॉस्मेटिक के दुकान, चूड़ी घर के दुकान है, वैसा है। डिब्बा के चूड़ी भी है, चूड़ी डब्बा का है, हाँ, हर वैरायटी का। हर प्रकार के चूड़ी है। भैया, आप ही बताओ खास करके कि मतलब अगर आप यहाँ हमार नाव तो धई के माता बहनी आवे हैं, तो उनके लिए का व्यवस्था है? फुल डिस्काउंट करेंगे, 30% डिस्काउंट देंगे। जो हमारा कंजन जो है 100 रुपये का बिक रहा है, आपको बता के अगर आएंगे कि सुभाष मौर्य सजनवा के नाम से, तो हम 30% मतलब मतलब चूड़ी पहनाते भी हैं? चूड़ी पहनाते भी हैं। मतलब भैया, सबसे ऑफर तो ये है कि चूड़ी पहनाते हैं और हमारे पास सर कई वैरायटी की कंगन है, आप आइए देखिए, कई वैरायटी की। हाँ, ध्यान दीजिए भैया, हर चीज का कंगन जो है, करीब करीब में। ये हर वैरायटी का कंगन आपको मिलेगा। ये देखिए, छः पीस में है, ये सिंगल में है और कई भी ऐसी वैरायटियाँ हैं। देखिए, नया नया। हाँ, सब देखा जाए, सब कंगन वंगन बहुत अच्छा अच्छा रखा है भैया। चूड़ी के मामला में आप बिल्कुल स्वागत। देखिए, जैसे ये सब कंगन एकदम नया मार्केट में एकदम बिल्कुल आया है। ये मार्केट में 150 रुपये का बिक रहा है, लेकिन हम आपको बता के आएंगे तो 90 रुपये का बिक रहा है। मतलब ये कंगन देखा जाए, मार्केट में 150 रुपया का है, 150 रुपये का। लेकिन अगर हमार नाव बता के केउ आई तो उनके लिए कितना भाई? 90 रुपया लगेगा। 90 रुपया, 150 के बदला 90 रुपया में। बताएगा कि सुभाष सजनवा के माध्यम से हम आए हैं। हाँ, कि जौन वीडियो बनाई ना, हाँ, वीडियो और बनाए हैं। चूड़ी पहनावा भी जा सकते हैं। बिल्कुल, बिल्कुल। देखिए, ये है, इसका रेट 100 रुपया है। ये 100 रुपया मार्केट में बिक रहा है, आपको बता के आएंगे, 60 रुपये में दे देंगे। देखा जाए भैया, मार्केट में 100 रुपया, अगर हमार नाव बता के हैं तो हाँ, 60 रुपये। 60 रुपया। 60 रुपये। मतलब होलसेल में भी बिकती है। बिल्कुल, होलसेल। हाँ, तो भैया, जितना फेरी वाले, जैसे गाँव गाँव बेचे वाले भैया आप लोग हो, तो खास करके आप लोग से निवेदन है कि यहाँ होलसेल के भी काम होत है, मतलब बढ़िया रेट से, अच्छा रेट में आपका ये चूड़ी दिहैं, तो आप लोग बब्बू भैया की दुकान में बब्बू मौर्य कॉस्मेटिक के नाम से हमारा नसीबगंज बाजार, हमारा मार्केट नसीबगंज बाजार में है। बब्बू मौर्य कॉस्मेटिक जो बलरामपुर से और ये गौरा वाली रोड जो गई है, आगे इटवा तक गया है ये रोड। बलरामपुर से निकलेंगे तो इटवा को गया है, अगर गौरा क्षेत्र से उधर से इटवा से आ रहे हैं तो बलरामपुर में जो रोड गया है, इसी रोड पर हमारा दुकान पड़ता है। नसीबगंज बाजार है ये, इसी मार्केट में हम हैं और पूरा व्यवस्था भैया जी के माध्यम से वीडियो बन रहा है और बिल्कुल उनको बताकर आएंगे, डिस्काउंट पूरा होगा। एक बार आप नाम बताएं और जो भी माल है हमारे पास उचित रेट में आपको दिया जाएगा। और होलसेल में जैसे चूड़ी बेचना चाहते हैं, ले जाना चाहते हैं, तो ये भी सुविधा हमारे पास होलसेल जो थोक विक्रेता के हिसाब से हमारा दुकान है, बाहर हमारा पोस्टर लगा हुआ है। बेचने के लिए फेरी वाले भाई साहब, आप सभी आ सकते हैं, स्वागत है आपका। और रामायण कीर्तन कराना हो, जागरण कराना हो, तो भी आप संपर्क साध सकते हैं। भैया, हाँ। और उचित रेट पे आपका कार्यक्रम बुक होगा। वैसे तो बड़ी कृपा है, आप लोग हमारे बीच में बहुत। मौर्य से संपर्क करा जाए। धन्यवाद।